बाबू। क्या? अम्मा निरमा मंगाई हीं। सुनो। हाँ। बैठो, बताई। ओ बच्चा, पहिले जौन है, अब निरमा उरमा नहीं चलत रहा। जाओ, चला जाओ बगिया और ले आओ रिया। और वही से कह दो छांटे, कपड़ा भी साफ साफ, हाथ भी साफ। वही रियावै से मुड़वा के सगरो जुइयाँ जात है मारी। और उससे अच्छा कुछ साफ नहीं हुआ। हाँ, ई शैम्पू वैम्पू तो अब आएगा यार। जा उनका समझाओ कि समझदार है ये, वो तो खुद है यार। साला टका टकक भारू है, कहूँ शैम्पू नहीं है, कहूँ निरमा नहीं है। बाबू। हाँ। अम्मा बिस्कुट मंगाई हीं। अरे बिस्कुट की बिस्कुट है। हाँ, बिस्कुट ले आओ, चाय पत्ती ले आओ, वहाँ नमकीन ले आओ। ई मोबाइल में का करत तुम्हारे? वो गाना बजाते रहन। तेरी गाना, तेरी गाना की ऐसी की तैसी करो। भाग जाओ यहाँ। बड़े अम्मा को बताओ भाई, मामा, मामा के मोबाइल लाने होगा, तू दीदी। भाग, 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 भाग। यहाँ भैया, ए, ए भैया, इधर आओ, बैठो। का करे, मम्मी से बताओ अपने यार। अरे मोबाइलिया वो बिगड़ी रही, हम दूसर लाए दिया तोरे ताए। बड़ी के सरकार वाली मोबाइल ले हो भाई, काहे परेशान हो? और मनीष भैया? बढ़िया बा भैया। कहाँ गए पापा तो? पापा, है? रिश्तेदार आवा है तुझे। नहीं, पेटवा। अरे, कपड़ा वपड़ा कैसे पहने हैं? बढ़िया पहने, बैग वैग ले, वो ही वाले पैंट पहने हैं। ये बता दो, है नहीं। बता, है नहीं। पापा है पिछवाड़े वाला। पिछवाड़े हैं? हाँ। चलो, वहीं मिल लें। कुछ बताओ ना। चलो, वहीं मिल लें। और भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बताइए, इसके पिछवाड़े। अरे, हाँ, हाँ, आवत रहे, आवत रहे, तोहरे लगा बस एक इंच। और अच्छा, चलिए, आओ। आओ, चलो, बैठी, बैठी, चलो। सोए गए अंकित भैया? बैठो, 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 बैठो। बड़ी जल्दी सोए गए अंकित भैया। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ऐसे निकलत रहो, हमका चलिए, चलिए। बहुत दिन का आवा नहीं रहना है। अरे, आज अठवरियन होइगा भैया, नहीं दिखाई पड़े हो। और सब ठीक ठाक है, हाल चाल? बढ़िया, सब बढ़िया है। बैठो। अरे, बैठा है, का हुआ, पटिया कमजोर बा ना, टूट गई। अच्छा। और सुनाओ। सब बढ़िया भैया, बड़ी गर्मी होत बा। अरे, तो कुर्सी ले लियो। कुर्सिया जैसे एक्कै बाय, और कुर्सिया बाय, अब एक जने रिश्तेदार हैं, फोन कइ दिए, भाई, 8-10 कुर्सी तो रोजे फोन कीन करत, "ले आओ, ले जाओ, ले जाओ।" लेकिन के जाए, हे, अब वही पारे साल आटे, यही बगलिया एक जने घर है, पंडित बिरादरी हुए, और उनके गेदहरा कुर्सिया बैठा रहा भैया, बस गिरा माथा फूट गया। तब से हम कुर्सी उर्सी एकदम नावे नहीं ली घर में कि आए जाए हमरे। नहीं, कुर्सी उर्सी से। हाँ, तब से कुर्सी मने नहीं, तिवारी भैया, तब से कुर्सी नहीं हमरे। हमरे मन नहीं, एक ठी हाँ आई बाटे, अगर केहू कसमई खाए बा, कुर्सिया बैठब, तो लियो ले, बैठो। नहीं, सही नहीं, सही है। हाँ, हाँ। ले आओ रे, कुर्सिया ले आओ, बैठा जाए वहीं पे। लियो कुर्सी, मार सबही कहा रहे कुर्सी, कुर्सिया है कहीं है, बहुत लियो, कुछ है। कोरोना चलत बा, हाथ में लगा लो थोड़ा। ई का हो? अरे सैनिटाइजर। आयो रे माँ। दारू जैसे लागत हो, पता नहीं। अच्छा, ये नातेदार आवा है, कुछ चाहिए नमकीनिया मंगाऊ? आए, सब आए यार, तुम तो आई यार, वही वाली वक्त ही कर, वही वाली वक्त ही करीन यार, मर्दे यार। एकदम चिल्ला अलग। अरे ले आओ रे। और सब ठीक ठाक है? सब बढ़िया भैया, ऐसे बिस्कुट बनाए ना। ले आओ, कह दो दिए फिर, जहाँ से मन का है लाई के। बिस्कुट आए। हाँ। अठे दिन लाई थी एक पैकेट। अच्छा। खरीद के लाके रख दी थे कि भाई केहू नात रिश्तेदार आए या कोनो काम पड़ जाए, नहीं तो हम कहूँ बहरे से खेती बाड़ी से पानी पी के, पानी पी ली खाए। वो का वैसे रख दिन, सर्दी आ गया, मूस खा ली। बताइए, जब केहू आए, तैसे बिस्कुट खत्म हुए। नहीं, मूस तो लगबे करत है भाई। बस वही। रहा दियो पानी वानी, लाओ से सादे पनिया ले आओ, का हुआ? अरे रहा कोनो हुआ गैर केहू थोड़ा बाटे? रहा दियो, कोनो हाँ। पानी ना जरूरी नहीं ना, तो अपन घर अरे आते केहू हैं। वही कहन, केहू गैर हुए तो बस सोचा जाए कि हाँ भैया, ले आओ दुकान पर से। तो आपकी कृपा से कोनो चीज की कमी नहीं है। हाँ, तो मनीषवा, यहाँ आओ। कह दियो, तुलसी के पत्ता तूर लिए और मिर्च चटका ली। डार के बढ़िया लल्लन टाप चाय बना के लेके आवा, जाओ। भैया, जब से किरौना बहिरियान बा, कौनो बा किरवा बहिरियान? Corona, corona. अच्छा, कोरोना, वही किरवा टाइप का है। जब से बहिरियान, तब से संझा सवेरे मिर्च डार के चाय में से पीत है। नहीं, बढ़िया है। हाँ। पिए के चाही भाई, सरकार कहा थे। हाँ, अरे दिन भर कहाँ रहो, कैसे मिलो? सही है, सही है। यही मारा तो ये हम ले रहे, हाथ में लगा ले, सही। अच्छा, वही रहा है। हमरे क्या भैया ना, खाए पिए वाले में सब में डारा जात है। यका, हाँ, संझा सवेरे यका जौन है, जौन पानी पिए वाला होत है, में डाल लेत है। और खाना खाए के बाद तो हम जरूर पीत पुरखो। अच्छा। एक चिम्मच ऐसे पी लीन जात है। यहाँ तक कि लेटरिन वाली डब्बा में डाल लीन। भाई, किरौना कहूँ गुजर जा। तिवारी, तबीयत खराब है का भैया तोहार? नहीं। तब तू एकदम ऐसे परा हो यार, एकदम घा गया। अरे, खाना थोड़ा ज्यादा खा ले, नौता रहा हूँ तो एकदम। वाह रे भाई, भाई तोहार आदत ना आई गए भाई तिवारी, भाई तोहार आदत ना आई गए। खाए पिए। हाँ, ये भाई एकदम ताने फिट रहा थे। बचपन से। हाँ, हाँ। ना चाय बा, ना बिस्कुट बा, ना चीनी बा। चाय हमरा बनी। तो हमका तू यहाँ डांटा, हम घर में डांटा थे। इज्जत का फालूदा। अच्छा, वैसे चाय वाय पे से गैस बन जात भैया। हाँ, गैस तो बनबे करत। ये मामले में लापरवाह हन भाई। हाँ, चीनी चाय सब में भैया हम काढ़ा पी ली, और जौन है कि सैनिटाइजर बतौबे के, या मत समझ ज्यादा विश्वास करी थे। चाय वाय बना दिए थे गैस। हाँ, तो सही है। हाँ, चाय पियो ना चाहिए फिर, बहुत पूछो तो। ये सब करत नुकसान। वही दतिया पड़ी बा घर में, खात बा गदार बा। वही आए, जैसे हम बताई थे चाय वाय ना कोनो ध्यान दीन करो ना। हाँ, हाँ। लेकिन उनका का पता कि रिश्तेदार हुए। भाई चाय जरूरी हुआ था। नहीं, उतना जरूरी हमें पता है, हमें पता है तू घर से खाए पी के आवा हो, सब कुछ है, हमें पता है, लेकिन दोहरा वाली भैया करे के पड़त वाली, दोहरा वाली करहिन का पड़त है। यही तरह फिर आवा रहन, कल यहाँ फिर आवा हुआ है। अच्छा। हम कहन 20-25 किलोमीटर जाई, उससे अच्छा यहीं रुक जाई, सुबेरे फिर अपन काम में लग जाबे। एक बात कहा भाई, हाँ। दिल पे ना लिहो लेकिन। नहीं, नहीं, हम दिल पे लिहो वाली कौन? हाँ, जौन सच्चाई बा भाई, वही तिवारी भैया। ये कोरोना मा कहूँ केहू घरे रुके को ना चाहिए। हाँ। तिवारी बताओ यार तू। का हम कही? तो ठीक, चली फिर दूर जाए हुआ है। हाँ। चलो ठीक है, लेकिन आप सबकी कृपा से कोनो चीज की कमी नहीं है भैया हमरे घरे। नहीं, अब भाई तो 50 मनई तू ले आओ, 50 मनई ले आओ, सिर्फ एक दा हमें कहे खाना बनाए दे। 50 मनई खाना रेडी हो जाए, चाय आ जाए, बिस्कुट आ जाए, सब कुछ आ जाए। आपकी कृपा से कोनो चीज की कमी नहीं है हो मोर भैया। चलो ठीक है, मिठाई उठाई लावा रंग के, ताब वो किरौना वाली दिक्कत बा, सोचत हम दी कि ना दी, बहुत संकोच करत रहन है। घामे में रख दीजिए, लाओ भैया, घामे में रख दीजिए। ले आओ, यहाँ थोड़ा पैक है, खुरमा उरमा लेके आवा है। ओहो, खिरमा। ए रे, वैसे तोहरे ताई तोहार घर आए, बुरा ना माने हो। जब तोहार मन कहत था बाबू पुरखियो यार, तोहार घर आटे, तोहार भौजाई हुए, चाहे जब आओ तू। नहीं, नहीं, ठीक है, आओ जी। चलो, चला जाओ भैया। चलिए फिर आए। नहीं, नहीं, हम रोकब ना भैया, ये किरौना मा। अब तोहार मन बाटे भाई, नहीं तो हम तो कहत रहे रुकते हो, तोहार घर आटे। नहीं बतिया, तोहार समझ में आई। हाँ, तोहार घर आटे, तोहरे ता कभू कोनो चीज के रोक नहीं ना। जब मन कहे आधी रात की आओ तू, सब भरा पोखन है, कोनो चीज की दिक्कत नहीं है। अब तो इमरजेंसी है भाई, जाइन का है। हाँ, इमरजेंसी तो है ये भाई, समझ लो। हाँ। चलो ठीक बा, फिर आयो कहियो। चलिए भैया फिर, हाँ। चलो ठीक है। मनीषवा, इधर आओ। तुम्हें इतना नहीं फिकिर बाटे? का बा? कौन बात के पे बोले के चाहिए, कौन ना बोले के चाहिए? ना तो रिश्तेदार के सामने ये सब कहे के चाहिए। बस 500 के चूना लगौते, खाते, पीते, नहाते, धोते, मंजन करते, ये सब करते, बचाएन कि नहीं बचाएन? सीखो कुछ, कुछ सीखो, कुछ दिमाग होवे के चाहिए। तोहरे उन्हों जो नहीं बताए दियो। तो चार मनई के सामने तू ऐसे, ऐसे बोला थे, ऐसे बोले के चाहिए तुम्हें?